केतना नीक नीक फोटो आवत है। अब्बा फोटो खींच के अपने बड़की जीजी का एक जराइब, एक जराइब कि का बताई, का जराइब। कह देब देखा बड़की जीजी केतना नीक नीक फोटो खींचे हन। तो वहाँ कहिहैं, "ए ललकनी हमरा खींच दे।" तो हम भाव मारब भाव। आज से पहिले तो यहाँ फिल्टरवा के बारे में हमें मालूम ही नहीं रहा। केतना नीक कइ देत है फोटोइया, ऐसन लागत है जैसे हीरोइन। हीरोइन वैसा भी हम रियल में कौनो हीरोइन से कम थोड़ी ना है, यानी एतनी सुंदर है, एतना नीक गढ़न बाटे हमार, गोरहरिये ले कुल थोड़ी ना हुअती बाटे। ज्यादा दूरी ना जाओ, हम रियल में ऐसी हन, फोटोइया में तो और खूबसूरत लागिती है। ऐसन लागत बाटे जैसे कहूँ का हूर का परी उतर के आए हैं। अप्सरा होई अप्सरा हम। देखे वाले तो जरी जाती हैं जरी। अरे दादा, देखा ना सधाती नहीं हम माए। अब तोहरे कतन लाली लिपस्टिक हमहू लगाई ली ना, हार पहिन ली, तो हमहू सुंदर लागब। या भौजी, हम्मे सुनावउ ना, गोरहर बाटन मतलब कि हमार गढ़न नहीं बाटे। हाय, लेकिन हम सजित सवरित नहीं है तोहरे घतनी, जानो। आई तो चुपाई मार के बैठी ना रह। त का करी, आ? का करी? चली जाओ यहाँ से, चली जाओ। तू रहबू तबो खबो पाकी, आ नाई रहबू तबो खबो पाकी। तू तो भला भा जासूस भई हमरे अम्मा के जासूस। का करी, तोहारी अम्मा बैठा गा बाटी हम्मे। कहीं आवा बर्तन माज ली है, आ हम लड़कन के दिया खाबे, आ तोहरे दुनो जनी पर नजर रखब। अमे तो अपनी काम का भा बाटी, कपड़ा धोवे गई है तो वहाँ थोड़ी ना बैठे जाबे, अब्बा कहीं पनिया चलाई दिया। जंगर चट्टिन कहूँ के, ये ठगिनिया के बिटियाऊ, जंगर चट्टिनियाऊ, डाइनियाऊ, तोहरे लोग आखिर अपने आप के समझत का हुई, हमरे तोहर नौकर हुई, नौकर। घूरत का भी, का घूरत यू? मारबू, कटबू, लतियाइबू हम्मे, मारब, मारतिउ नाई, तोहरे लोगन के तो हाथे क मैल भय हन, जब चाहती है तब छड़ाई देती है, छड़ाई रगड़ी का। मारो, ए भौजी मारो, हमार महतारी छूट दिया हई। तोहरा लोगन के घतन गब्बर मेहरारू रहे से बढ़िया बाटे, घर में मेहरारुए ना रहे। हमहू हमारे बहिन या घर में जब तक रहन बड़ी खुशी रहन, जब से बड़की भौजी कदम या घर में पड़ा बाटे, हमन के खुशी काव कहत है, कौनो ठिकाना नहीं है, तो सही में कौनो ठिकाना नहीं। ऐसन घर देख के बियाह कई दीन है, वह कौनो खुशी के ठिकाना है ये नहीं बाटे, और नैहरे मा तो ठिकाना है ये नहीं बाटे। अरे ढेर मनई खुश हुआ थे तब कहा थे, अरे दादा तनी खुशी बाटी कि खुशी का ठिकाना नहीं है। हम, अरे दादा यतनी खुशी बाटन, यतनी खुशी बाटन कि का बताई, खुशी के मारे नाचे के मन कहत है। ये दादा, ई आज दुई रोज से खाना बनावत है तो ऐसन लागत है कि सबका खरीद लिहा हई। आज से पहिले कै साल होई हमार बियाह की है? हाँ? याद बाटे, 10 साल से ऊपर होई गा होई, तब से बनाए, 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 बनाए घर भरे खवाई थी है। हम तो नाई तोहरे लोगन के खरीदन दादा। हाँ? अरे त घरे पतुआ हुआ, तू ना करबू त का हम करबै कमवा? हाँ? यह तो सोचे चाही, पतुहन का काम हुआ था काम करे का। तू तो कहूँ पतुआ हुआ, कहूँ पतुआ हुआ, कहूँ भाभी हुआ, तुहार ना हिम्मत हुआ थी अपने ससुरारी में काम करे का। आने फगुनिया सगुन देखावे, आपन पिछवाड़ा कुकुरस नचावे, उहे वाली बाटे। हमार राह चलक बतावती हैं, अपना देखा, अपना देखा कौनी किसिम का बाटे। लाई ऐसी सवा नाई देखा ही थबड़वा, नाई देखे है यू। अरे तारा घतन ढेर कुल्ला माइका बनाई छुआ पे है यानी, त लाके देखावते हो नाई थबड़वा। होई हमार उज्जर उज्जर, अब तोहार लाल पियर हरियर बाटे, त अम्मा हम का कह सकती है, का कह सकती है? हैं? सुंदर लागत है, मस्कारा लगाए हबू आँखी मा, लाइनर लगाए हबू, ओठ मा लिपस्टिक लगाई है। हाँ नाही तो। वहाँ देखा बहिनी, गाल गुलाबी गुलाबी किया ही, बलस लगाई है गाले मा। सही तो बाटे, हमार मुँह ऐसे हम खाली लाली लगाए हैं ना, और हम कुछ लगाए वगाए नहीं बाटे नी। जब हमें ढेर काबू ना, तो तोहार हम माथा निचवाई लिया बा। माथा नाई नीचे हो जात है, बाल नीचे हो जाती बाटे। अरे तो माथा नीचे ही ताका सी मादी बार उखड़ जाई है, काहे तू घबराती है? नहीं, नहीं, हम समझ ही नहीं पाए नी। तू हमसे लड़ती है बसंता? भुलाए गई तोहर अम्मा का कह के गई है, आज घरा का मलिकवा हम हुई, जवन कहबे तवने भर घरम हुई। अगर ई नाई मनबो हमार बात तो तोहरे माई की अब दन्न से बोलाई, दन्न से। का चाहती है बोलाई? बोलौती नाई, कवन कहीं हम अपने अम्मा डराई थी है कि तोहरे कहे हम डराई जब थर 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 कांपे लागाबी। हाँ नाही तब बोलावा, बोलावा, देखी थे हमारा माई हमरे मुड़े में कि कै बार उखाड़ ली है, बोलावा। अरे तो ऐसा सुधरे वाली पंच तू हुआ नाई, लागत है, लागत है तोहरे महतारी के बोलावे के परी। बोलावती। बोलौती नाई, बोलौती नाई हमरे अम्मा के। देखिती है, तूसे हम डराई त कि अम्मा से अपने डराई जाबे। बोलावा, हमहू सीना तान के खड़ी होई जाबे। तोहरे लोग चाहे चार हुआ, हम अकेला काफी हैं, जानो? का कहियो? का कही, महतारी के आवे तोरे डर नाई बाटे, ना भौजाई डराते, ना महतारी डराती हो। हाँ? तारे तो नहीं मथाई गना टुल्ला। ये अम्मा आई गए ते, आई गए अम्मा। देख तो कहती चार रोटी पराठा निकाल के रखे हन, खाबे? हे अम्मा पापड़ बनाए हन, पापड़। अब्बा बतिया जब बदलबू तो मारब एक झापड़ी ना, कि नाच उठबू नाच यहीं जानी जायू। अब इन्हें का हमरे पतोहिया कहती रही। का कहनी है, कहन हमार भौजी बड़ी सुंदर है, ब्यूटीफुल है। और हम का कहबा, हमार एतना मजाली, हम कुछ बोल सकिती है, बोली कि नाई हमार भौजी, हम तो कुछ बोला भी। एतना नीक लागत है तोहरे गटैया खरवा कि जैसे लागत है हूरी के परी। घुटक गई, घुटक गई, पी लिहा दन्न से पानी। हाय देखा, अबहिन यहाँ का बोलती रही, अब का? गिरगिट से भी ज्यादा तेज रंग बदलती है हो बसंता, गिरगिट से भी ज्यादा तेज। कवन होई गे? हम होई बीरेंद्र भैया, हम होई, हम होई चंपा कली। अरे त नानी, त कवन जरूरी बाटा आया झाँकाऊ? अब्बा जब देख लिहा माई ना, त अब्बा तुहूँ की पटक पटक मरिया, जान जाए वैसा ही पारा गरम है, जितने खेतवा नाई बैठत है। ए भैया, ये महतारी नाई दुश्मन होती रही। हाँ, हमन का नौकर बना बना बैठ गए बाटी। हमन का माने इनके लिए जीरा, पतोहिया इनके लिए हीरो। देखती है भैया, देखती है। हाँ, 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 तू कम पानी में बाटियो नानी, आज हम्मा भैया, भैया। नाई त आज से पहिले बीरेंद्रवा रे, बीरेंद्रवा रे करती रहियो, गरियावती रहियो। ये पतोह रानी, पतोह रानी। ना बोलब सासू अम्मा, हम गुस्सानी बाटानी। हाँ, नहीं तो तू तार बिटिया मिलकर हम्मा परेशान कइके रख दिया है। अच्छा ठीक है, ना बोलब, हम नाई कुछ कहित है, लेकिन पतोह रानी खाए पिए का कुछ दई दिया। हे अम्मा, भौजी गुस्सान है लागती है, लागती है भौजी के नैहर से फोन आए रहा, उनका भौजी गरियाई अन्ने अच्छे खाबी, जैसे ये अम्मा गरियावती है। कौनो बात नाई अम्मा, हम तोका रोटी चाह दीती है हम। या भौजी, भौजी एक्साइट होइ जाओ तो दई दी अपने अम्मा के लगा, अपने बगलिया बैठा खवाई दी। काहे तोहरे बगलिया खजाना लागे बाटे? तोहर माई तोहरे बगलिया बैठ के खइया तबे पेटवा भरी होइनका तबे आ गई है। कौनो बात नाई, हम अपने ललकी पतोहिया के बगलिया बैठ के खाए सकिती है खबवा। पतोहियन का बतिया आवत है त जैसे बिलार होइ जाती हैं बिलार। नहीं हो भैया। ढेरी ना बोली, नाहीं ते जब सुनी पइहैं महतारी हमार कि ये बगलिया ते ठाड़ी है, त तहूँ के मरिहैं, हमहूँ के मरिहैं। का चाहते है? पिटवावे चाहते है अब मैं? तू का महतारी के हाथे पिटबो, अपने मेहरारू के हाथे जाए के पिटा, जानो? का बा रे पतोहिया, बताई दे हम्मे, बताई दे का भा, फोटो खींचती रहे का? खींचती रहन फोटो, लेकिन अब मूड खराब होई गया। रील देखिती है, रील। हाँ, देखबू का? नाही, नाही दादा, तोन्हन के पता नाही का रहत है, हम समझी नाही पइबे। तोन्हरे देखाओ, अपन देखाओ। ये बसंता ते ना देख रे, ते काम कर, काम। काहे अम्मा, हम देख लेबे त कुछ होइ जाई का? हाँ? भौजी पीछा होइ जाइए, पीछा हमसे। अब बाबू बुनवा फोड़ देबे, फोड़ी अब्बे। न चुपाई मार के चौरा बिचारी का डारी दियो, डारी, ये धनवा खल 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 पाकत है, हाय। कम से कम ई तनी के हमें झाड़ू लगावे के है, बर्तन माजे के, घर सहिते के है, खा भी नहीं बनावे के है। दादा नहीं नून तेज होइ जाता है और कुछ होइ जाता है, तब मारी बलबा होइ जाता घर मा बलबा। बलबा तो ऐसा होई के रही है चंपा कली, बस एक बेर माई तनी भर कचड़ा देख लिया, या बर्तनवा में जूठ देख लिया, या कपड़वा तनी भर मैलान देख लिया, तब देखो तोहारी खैरी नाई। जा रे भैया, ऐसा ना बोल। हम खाई ली, ओके बाद चार ठो रोटी और चाय उहीं दई दिया बटलवा में, लइके जाई दुनन का दई दे हमरे पतोहियन के। वहीं सबेरवे से बिया उखारत हैं बिया। वाह बूढ़ा टूढ़ा, केतना सोचत हो तू, केतना सोचत ही नाई है बड़की जीजी, गरजिया बाटा गरजिया वहीं। अरे कुछ हुआ सोचत त बाटी ना, चाहे गरजिया सोचा चाहे वैसे सोचा अपने मन से। ए अम्मा, लेकिन चहिया वराई गए, भौजी लोग चाय का पी हैं, पानी ले जाके दई दे, एक ठो पार्ले बिस्कुट दई दिया हो, जानियो। हाँ, नहीं तो अब गरमा गरम चाय रहता, बना रहता, आई के पी लियती। हाय देखा, मने रोज हमरन का दिन का शुरुआत चाय से होती है, आज हमन का चाहिए नहीं दी है, चाहिए रे दखिनहिया। वह कहे ना, कम नागिन नहीं है एन्हरे, एन्हरे रहबो करी तबो नहीं हमन का दी है। का रे, हमरे पतोहिया त कुकुर उकुर समझ लिए है, सबेरे सबेरे बिस्कुट खवैबे, हाँ? अरे चाह दे चाह, नहीं बाटे त बनाई के दे, चाह ना हुआ त दूध दे उठाई का जाने। हो देखा बहिनी, हमरे पतोहिया के हियाँ का समझ के बैठ गई, हमारे पतोहिया पतोहिया हुआ। हाँ, पतोहिया के माने तोहरे लिए सब कुछ, अब बिटियावा के माने जीरो, बिटियावा तू का समझ के बैठी हुआ कर? ना बोलो, ना बोलो बसंताऊ, नहीं त अब तुहू गारी पैबू, हमहू गरिवाई देबू। नहीं रे भैया। कब रे रे लगावत है रे? आय, तो नौकर हुई, नौकर हुई, हमें लड़िका बना के बैठी है। हाय, हमार सासू अम्मा बहुत नीक हैं, बहुत ज्यादा। अरे ना कहा जीजी, यतनी नीक हैं कि अइसन लागत ही बाटे कि हमन के लिए जनवा परनवा दइ दी हैं। का दाची गरे ताकत हियो, का ताकत हियो? सही तो कहती सासू अम्मा, चाय बना के दे, हमरे बड़की जीजी का दिन चाय सोवती बाटे। 8 बज गए, 9 बज गए, दादा अबहीं चाय नाई दिए हैं। इतना काम करावती हमरे जीजी से। अरे तो तू ही जा करा अपने जीजी के दरिया पे, जाती नहीं करती। हे, हे भतरा काटा उलुआ के, इहा बैठी हन, नाई डर है, नाई डर है हो। पकड़ पकड़ अब्बे चूल्हा मा मूड़ी झोंक झोंक दिया अब्बे, अब्बे झोटा जरी जाई। बुरा ना माने रे ललकी, तोका नाई बोले हैं यानी, ई झटारी के बोले हैं। खाली बोला थी का, ए अवती नाई मारे लेती हूँ, अवती नाई। हमन का सीरियस नहीं, मजाक बना के बैठ गई हूँ, मजाक। अम्मा, तोहरे घतन महतारी हुए जा सबके, तो उन्हें जिए से बढ़िया मरब पसंद करिहैं। लइ आई, सल्फासक पुड़िया लइ आई या चूहा के दवाई, काव खाई का मरबू, आय? ए बड़की मम्मी, अपने हाथवा से हमें खवावा ना बड़की मम्मी, जानत ही हम छोट हन, बड़की मम्मी खवावा ना। हाँ दाई जुरू के पूत, छोट तो हइया है, छोटे पे देखत हम मेहरी खोज ली है, खोज। करे फुलगेनिया, ऐसे का घूरत है रे? का ऐसे घूरत है? लीलबे, लीलबे, जाते ना अपने बुढ़िया के लगा। ए बुआ जा, भला भाई तुहैं घर में रहती ना तो तुहैं घूरित बाटे, दूसरे घर का होती तो तुहैं काहे घूरते? आ? अब बुआ अपने बूढ़ा के लगे हम जाई, का हमार बूढ़ा तो हमरे बगलिया हई कि नाई काकी? हाँ, और नाई तो का, इहा बगलिया ठाड़ हन। बसंता आपन काम कर, हमरे पतोह जब छेड़खानी करबू ना, तो जानी जाई जानी, हमसे बुरा हुई नाई क्या। और बुआ हम ही बाटेन, हमार बड़की मम्मी बाटी। मन से अदू होई हम फुलगेना का। अगर फुलगेना गरियाइबू, बलबू, डटबू ना, तो ये हम बाटेनी। हमेशा, हमेशा तू अपने मन मर्जी नाई कर सकती बाटियो। नाई जइया गुस्सा लागे हमार बड़की मम्मी अपने बराबर उठा के पटकिया वही लगा खिस्सा खल्लास। ये बड़की मम्मी, हमरे बुआ का यकीन नाई होती हमरे बतिया पे। हमा मालूम बाटा घरा भारी, घरा भरिया का जुट भय है तोहरे लोगे। अरे तोहरे लोगी इंसान ही ना, इंसान के नामे शैतान हुअती रहे, शैतान ही। उ त भगवान मिस्टेक से तोहरे लोगन के बनाई दीन इंसान। अच्छा बुआ, तनिक चौरा ढंग से बीना, ढंग से। हम देखी त 1 घंटा से तू चाउर लेके बैठी, अबहिन तक तोहार चाउर चिक्कन भय नाई, करिया करिया पता नाई हम कान का कुल देखात है। खाली खाली फुलगेनिया ते हमा गुस्सा दिलावत है। अरे तोन्हरे, तोन्हरे कम्मे नाई है, कम पानी में नाई, हम तो तोन्हन का कम्मे आंके रहेनी, लेकिन तोन्हरे हमरे सोच से भी बढ़ के बाटे हो। उ हमरे अम्मा के लागे, जौन हमन के नौकरानी बनाई के बैठी हैं। हाँ, नहीं तो, नहीं तोहरे लोग हमन पे हुकुम चलाए पउते, अगर हमार महतारी शुद्ध होती तो। जब चालबाज हमार महतरिया है, नागिन है, नागिन डाइनी है, तो तोहरे लोग तो मरबो गरियबो करबू हमनी के। क्या रोके डांटे बोले वाला बाटे तोहरे लोगन का, किया है? एक नाते तो कही थी बुआ रानी, नीक काम करबू तो न केउ बोली, ना डांटी, और ना ही केउ कुछ कही, गारी तो बिल्कुल नहीं कर दी। हई देखा, आज के आइल हमरे घर में हम्मे सिखावत है का करे के चाही, का नहीं। पिल्ला भरे के बाटी, पिल्ला भरे के रहियो। हाँ, नहीं उठा के पटकब अपने बराबर ही निकल जाई अब तोहारी कुली, जवन खाए पिए हुआ बु। का बोला थी बसंता? तोहरे तो नहीं डर बाटा, हमरे पतोह कैसे खरी खोटी सुनाइबू? तोहे लागत है, तोहे लागत हम बर्दाश्त करब? ऐसन सास नहीं होई कि अपने पतोहिया के जलील होई दी तोहरे मुँहे, तोहरे हाथे गोड़े। अरे हम ऐसन सास होई कि पतोहिया खातिर तोहर जान ले भी सकी थी है, और अपन जान दे भी सकी थी है। जानियो? हाँ, नहीं तो। ये दादा, बड़ी नीक नाई है पतोहिया, दच्ची दूरी। जैसे बेटउआ दच्ची दूरा है कलुआ कनटवा, वैसे पतोहिया बाटी खाली गोरहर गलावे है। करियठा तोहार पतोहिया गोरहर ये कहियो ना कहियो तुम्हें ताना मारी। मारे दिया ताना, हम करिया हैं, हमार पतोहिया मारी ताना, तब ओकरे ताना मारे का हम गोरहर होई जाबे, हैं? ये जिंदगी जे भुलाई जाबे। तू हमें चढ़ावा ना हमरे पतोहिया के खिलाफ, आपन देखावा आपन, बड़ी आई हव। करही कहूँ तय। अरे बतावे तोहरे लोगन के काव। हाँ नहीं तो कुल मिले एकजुट होई गई हैं, लेकिन आज मोटकी तो बोलता ही नहीं। अब का बताई बसंता, हम खाना देख के, पकवान देख के बड़ी खुश हैं। खाए की मना कहती है, लेकिन फिर कही कि भाई सबियर है, यही लगते पेटवा भर खाए लेबे, तो कैसे काम चली, दोपहरवा का खाबे? लेकिन फिर मना कहती बाटे कि खाए ले, देखा जाई जवन होई बाद का। आ तू हमें डिस्टर्ब करबू ना, तो यह खाना तुम्हें ठूस ठूस तारे मुंह में मारब। हाँ, नैहरा छुट्टल साड़ तो रहबे करियो। जब होती है तब मारे के धमकी देती हो, जब होता तब मारे के धमकी देती हो। तोहरे लोगन का ना एतना मन बढ़ा बाटे हमरे माई दादा के वजह से। तोहरे लोग जेका पावत ही तेका मारे के धमकी देती हो। ये हमरे माई दादा के वजह से हम्मै नौकर बनाए के रख दिया है घर भारी। हाँ, वो बहिनी एक बेरी खाबी नाहीं बनावे के परत है घर मा, चार बेरी बनावे के परत है, चार। अबहिन बनाई थी, अब चाट पोच के कुल बैठी जइहैं, फिर अइहैं कहिहैं फिर भूख लगा, फिर बनावा, फिर बनाई, फिर संझक बनाई, फिर रात के बनाई। चौबीसों घंटा इन्हन खाते रहत, इन्हन का पेट हुआ या इंडिया का गेट हुआ। आज तुहैं पता चला बुआ रानी, जब हमारी सासू अम्मा, हमारी बड़की अम्मा, ललका काकी सब बनावत ही रही, बैठ के तोहरे दुनो बहिनी खात ही रहिउ, तब नाहीं थाह लागा कि तोहरे लोगन का पेट हुआ या इंडिया का गेट हुआ। देख, हमरे घर का मामला हुआ, त बीच में पड़े भर ना, न जानत न पकड़ के झोटा ही चूल्हे में खोस देब तोरे मूड़ी। बड़की अम्मा देखा, हमरे मेहरारू के सरेआम जलील करत या बुआवा। बड़की अम्मा कुछ बोलबू नाई, कुछ बोलबू नाई, अपने पतोहिया कैसे जलील होई जाबू? आ बड़की अम्मा, या बड़की अम्मा बोला, बोला बड़की अम्मा, नाई तब तू से नाराज होई जाबे, जानी जायो। अरे अब हम का बोली? अब इन्हें तू ही नहीं कहो कि बड़की अम्मा अपने हाथे हमें खवाई दिया, हमार मना का दे तुम्हें खवाई दी, ले, ले खा। अब आवा, अब आवा, उ कुल संभाल ली है तोहारी मम्मी, टेंशन ना लिया हमारे बेटा, ले, अब आवा। ना बड़की अम्मा, हम खाबी नहीं, जब तक हमरे मेहरारू का इंसाफ ही नहीं मिली। हाँ। आ जाओ, ये लगता तुम मेहरारू का गुलाम होई गए हो। चाहे जौन का, हम खाब अभी नहीं जानी बड़की अम्मा, अब हम गए रिसियाए, अब हमें तू मनाए नहीं पैबू, जब तक बुआ के चार गारी नहीं देबू, हम एक निवाला मुंह में नहीं डारब। हाँ, बुआ का गारी दे, गारी। या मास्टर तार सिखावत हैं, ये सिखावत हैं कि चाहे जेका गारी दिया। और का, जैसा महतरिया है वैसा तो बेटउआ रही। दुनन के बहुत नीक के मिलत जुलत संगम बाटे। करिया के बेटवा करिया, कलूटी के बेटवा कलूटा। ये गोरहरे होई के तू का उखाड़ लेती है बुआ? आय? खाली गलवे गोरहरे बाटे, देखे लायक होती तो औरी। हमरे सासू अम्मा का जब ताना मरबू त जानी जायू। तोहर हम इज्जत बनाई देबा, इज्जत। हाँ, नहीं तब जतने नहीं बोली थी, वतने तू हमरे मूड़े चढ़त चली जाती हो। हाँ? तुम्हें का लागत है, पहले हमरे सासू अम्मा सतावत रही, अब आओ सताई लिया बुआ, अब आओ। अगवा आज तो देखा, अब देखा, देखा तोहरे गोड़े में हम कीला ठोक दी। बकर, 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 तब इन्हें से बोलत है, तुम्हें लागत है हमरे लड़ाई नहीं आवत है। हाँ? अरे हमरा लड़े आवत है, जानी? अरे तो लड़े आई कैसा नाई, तोर माई लड़ाकू रही, तोर सास लड़ाकू है, त तोरे काहे नहीं लड़े आई रे लड़ाकू के बिटिया, लड़ाकू के पतुआ हो, लड़े काहे नहीं आई तो का? वनहरा एक नंबरी है, त 10 नंबरी है, 10 नंबरी। अरे यह जरा कहती है, पटक पटक अच्छा खूब मरबो करी, आही चूल्ही में मूड़ा तोहर खोस दी, खोस भतारा काटो। अरे हिम्मत हुआ तो हमें मार के तो देखावा, मारा तो हमें। देखी तो बाटा तोरे कतना हिम्मत गढ़ा के आए बाटा है। हाँ, बढ़िया बाटी तू चाल बजाई करे। हमरे सासू अम्मा के साथे, हमरी बड़की अम्मा के साथे चाल बजाई तू कइ नाई सकती है जानी। और तू मारे क हमारी बात करती, हमें हथवा तो लगा के देखावा। का होइगा फुलगेना नतिनी? का होइगा हमरे नतिनी का? ये दादी, का होइगा का? तार बिटिया हमा मारे कहतिया, कहतिया ई चूल्ही में मूड़ा खोस दिया बा। सही बात है सासू अम्मा, बसंता तमिनवा से लड़त है फुलगेना से। हाँ, अब सास पतोह एकजुट होई जाबू। अरे नंदिया के जान फंसावे के बात। काहे रे, तोरे डर नाई है? हाँ? एतना नाई तोरे डर है कि ऐसे चाहे जगह ते बकर बकर बोलबे सुनइबे? या अम्मा तोरे डर है रे, तोरे डर है। अरे तोरे डरिया होता त बिटियावन से चौबीसों घंटा खबे ना बनवते, कमावे ना करवते। तोरे खुद नाई डरी है, आ तोरे पतोहियन का त खाली ठूसक बिलगाती है, ठूसे। तू नाई ठूसती रही नानी, जे हमार पतोहिया बनाए बनाए दियत रही, ढकवलती रही, जैसे कब पाई बना करती रही। हाँ नहीं तो आज बना के दिया थी, घात है चार दिन का, तो तोहरे बड़ा बातें आवती है। बैठ कहा जाए दे धनवा, ओके बाद देखा, तू है ना लतवन मुकवन काड़े, हमारा नाम रूपमती नाई गंगाराम का बिटिया। हाँ, ले, ले, अब तक खुशी बाटे, खुशी बाटे, हम हमरे मइये से डांट खवाई दी है, अब तक खुशे हुआ बे। अरे तोर करेजवा फूल का होइगा, होई गुलगुला। अब तू सुसुक का होई गई छोहारा का, माई का डांट सुनी का है। अरे मातारी, ओ मातारी, त तू इज्जत करत नाही तो हमरे सासू मम्मी की इज्जत का करबू, हमरे बड़की मम्मी की इज्जत का करबू? नाही करबू। तोहरे गतन बिटिये ना, बिटिये नाही, जहन्नुम होती है, झंझट होती है। बात ही तो एकदम झकास बोले है हमार फुलगेना नतिनी। हमार बिटिया ना झंझट हुआ, झंझट हमरे लिए। आए के यही हमरे छाती पर बैठ के, चढ़ के, मुंह में का डाली डरती है, मुंह में का है। अब का बताई बिटिया, का बताई हमार नतिनी, बस नहीं हमार चलती, नहीं तो वही बैठाए देतन, बैठाए इनके लोगन के, चली जाती हमार घर छुअड़ छुअड़। अरे तो सासू अम्मा बोली। मेहरिया नीक रही का पतोहिया, न जराई का लोग का पिछवाड़ा तोहार दागिस, त कहिउ दखिनहा घुघुटा भतारी कटा कि नंदिया कुछ कहे रही कहे। अरे तू हरजइया। का रे अम्मा, अब तहूँ आ बाटे हमें मारे? अरे अम्मा, हम मारबे। तू मारे काती हमार बिटिया, ऐसा जब बकर बकर बोलबू ना, निकरी तोहरे मुँह से बोली, त मार देब दिन दहाड़े तुहई गोली, केहू नाई बोली। का गलत कहती है फुलगेनिया, का गलत कहती है? तू नीकी हो, नीकी कहूँ गढ़ाई के आई हो, हमार पतोहिया कहूँ भगाई के आई है, बियाह शादी नाई भा का? वन्हन का घर दुआर, वन्हन पर तू रुआब देखावती है। मतलब कि वन्हन का घर दुआरी, अगर वन्हन के घर दुआरी अम्मा, तो हमारी का है यहाँ घर में? हमारी का है? तुम्हारे यहाँ घर में कुछ नहीं है। पैदा किहन, पालन पोषण बड़ी किहन, खायू पियू, मौज मस्ती कियू, पढ़ाई लिखाई कियू, बियाह शादी किहन, अब जाए जा अपने ससुरा रहा, जाए जाए रहा ना। कवन जरूरी है भौजाई कपारी पे आके बैठाओ? आई के बैठबू तो बलबा तरुआ जाए होई। ई त जाहिर सी बात है। अरे बियाह ना भा हो त पतोहिया हमार झलती तू है, लेकिन अब बियाह होइगा बाटा है, केची पेची लड़िका हैं तोहरे, तू अपने लड़िकन का ना संभरती हो, ना ही ससुरार संभरती हो अपन, खाली नैहरवे ले तोहरे लिए, हाँ? अरे नगिनिया, नगिनिया, तू हमार मातारी होती रही हो, दुश्मन होती रही, सही पहचानी ता दुश्मन होते रहनी। जब तक अपने पतोहियन के नाई समझन बूझन, तोहरे लोगन के बहकावे में एक अपने पतोहियन का सतायन, तभी तक तोहरे लोगन के लिए हम नीकी रहन। अब त दुश्मन होई जाबै ना। रहाई दे सासू अम्मा, रहाई दे, बात ना उभारब। रात गई, बात गई, अब उभार के मिले का वाला बाटा है। नहीं है बसंता, अब वैसे भी हमार सासू अम्मा सुधर गई और हमन का चाही का। ए बुआ, देख लिया, देख लिया, तू आपन पहचान देख लिया। ले, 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 मजा ले बुआ जी, जम के मजा ले। तोरे नाते हमार कौनो इज्जत नाई है अम्मा नैहरवा में। यह जरा कहती है कि हम ससुरारी चली जाए। जाती नहीं ससुरा, जाती नहीं केरुआ के। या, इतना मजे से बोले ससुरारी जाई का? हमारी अम्मा झट से पट से तैयार होई गई पठावे का हम्मे। अब्बे मजे से कही कि हमें गहना गुरिया चाही, या चिल्लाए चिल्लाए कही बहिनी हमें साड़ी चाही, त नाई कहिए हाँ बिटिया लाई ली है। साड़ी त पता नहीं, लेकिन अगर हरकतिया से बाज ना अइबू त गारी जरूरी पइबू दिनउ रात। अरे हमार काकी कौन मेर करती हो काकी, काकी हो। क्या कहे रहा, क्या कहे रहा तू ऐसन चोटी बान्हा? ऐसे चुटकी बांध लिया थी, लटकाए रहते तो बार बजाबे करी, बजाई कि नहीं? हाँ? अरे इतना जोर जोर चिल्लाती हो, अब का सुनबाओ करी टोला पड़ोसी वाले, तो यह कही है फुलगेना को बहुत मारती है, दखिनहा बहुत मारती है। अरे मनई के मुँह हुए, मनई बोली है काकी जौन न बोले के रही। हाँ, मनई की बात सुन के के चलत है। एक नाते तो हमें बहुत पसंद है फुलगेना बिटिया, एक नाते बहुत पसंद है। और दोबारा ना ऐसन चोटी बांधियो, अगर बनबो की हो तो दिन में दो तीन बार चोटी झाड़ लिहा की हो, ताकि बार बझावा ना करे। ठीक है काकी, ठीक है, लेकिन तनी भर आराम से करो, चरचरात हमार बरवा, चरचरात है। अरे तो चरचराई नहीं, तेल वेल नहीं लगाई तो जाहिर सी बात है चरचराई। मने दिया खौले हाली, यहाँ हमरी है, अब तेल नहीं लगाई तो बरवा बरवा एकदम जैसे काव रहत बाटे। अच्छा ठीक है काकी, आगे से हम बात की हम ध्यान दियबै, बहुत ध्यान दिया। अब हम आराम आराम तार बरवा छोड़ाई दे, चुपाई मार के जमुआ खाओ, खाओ है जमुआ, कल यहाँ यानी पानी आवा रही के नाते जमुआ चुआ बाटे। ठीक है काकी। अरे दादा, ओ दादा, बहुत चरचरात है काकी। जा हमार माई नहीं ते, इतना जोर जोर चिल्लाबू तब देखे, देखे अब भीड़ इकट्ठा होई, कहिया दखिनहा मारत या फुलगेना का। कहे दो काकी, केहू के कहे से हम डेराई थोड़ी ना बाटे। हमार काकी हमरे लिए नीक है, दुनिया के लिए नीक रहे चाहे ना रहे, भाड़ में जाए दुनिया। यही के नाते तो कही थी, बड़ा हुआ हमार बेटा हुआ, हमरे बेटा बस बियाह कई लियो। हाँ, मानित है करिया है, लेकिन दिल के बहुत साफ बाटे हमार बेटा हुआ। परवरिश के करत है ओकर हम, तोहार बड़की अम्मा, ललका काकी। हाँ, हमार बेटा हुआ बिगड़े वाला नाई है बच्चा। जाओ काकी, महतारी होई के ऐसन ऐसन बात बोलती हो। हाँ, अभी बड़ी तो होई जाई दिया। अरे तो क्या कहती है बच्चा, ये लगता बियाह कई लियो, 8-10 साल बाद के बात करी थी है। पढ़ लिख लिया, बड़ी होई जाओ, और कल्लू पढ़ लिख लिया, पैसा कमाए लगे, रुपया आ जा तहारी मन हुए, तो बियाह किहो, नहीं कौनो जोर जबरदस्ती नहीं बाटे बियाह करे का। अरे काकी, मजे काकी, मजे काकी, बहुत जोर चर्रात है काकी। अरे बाप, मर जाब, मर जाब, परनवा डरियाई जाई। अरे हमारी दादा, रे बापा, रे बापा, ई दिया खाई है झटवा उखाड़ी का केस मारती है दादा, दिया खाई है। अरे भौजी, हम त तोहे नीक समझे रहेन, लेकिन सही कहा बाटे, सास पतोह के सतइये चाहे जवन मना तवन कइलिये। मुँह बड़ी मीठी मीठी बोली बोली बोलतिया। हाँ, नाहीं त हमार अम्मा कुछ बोल दिया त कहबू, "अरे बूढ़ा, तू बिटियावन के संगरिया नीके रहती, पतोहियन के संगरिया खलती है।" तू का करती हो भौजी, का करती है? अपने पतोहिया के झोंटवा उखारती है। अगर यह चीजिया टोला मोहल्ला गाँव गढ़ी वाले देख लिहैं, त कवन इज्जत तोहार रहि जाई गउँवा में, कवन इज्जत रहि जाई? अरे हमार काकी, काकी पिरात है काकी, या काकी पिरात है। हा, हा, बेचारी कहती है पिराती है, लेकिन ई घुघटैया जान बूझ के ओकर बरवा उखारती है। या घुघटैया, या घुघटैया, बोलाई माई करिए, बोलाई, अब्बा जान जाई जान भतारी काटा, आज तू हुरी जाइबू नीक कए। हाँ, बिन भाव मारी खाबू आज। या फुलगेना, फुलगेना हो, कौनो बात ही नाहीं है कि घुघटैया तुहे मारती है, खाली एक इशारा करा, करा एक इशारा, अब्बे देखा घुघटैया घुघट उघार उघार मारी, या नाहीं तौ तोहरे बुआ तोरे साथे बाटी चंपा कली। कबो कबो हमें लागत रहा घुघटैया फुलगेनिया के प्रति नीक है नीक, लेकिन अब लागत है एके बड़ा शैतान और के हुआ बे ना करी। बोले भतार काटा लगे, बोले बकर, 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 बकर। तोह लोगन के का लागत है? हमार बोलिया एतना सस्ता बाटे, तोह लोगन के मुँह लागब? नाई बोलब, चाहे एक नाई सौ दाई तोहरे लोग बोलब, हम बोले वाली पंस नाई होई। देखा भौजी, हमार बात कान खोल के सुन लियो, छोड़ दियो, छोड़ दे फुलगेनवा के, नाई ती अब्बा अम्मा के बोलाई बाबा तोहार पीठ बाम कई दी है बाम। अब्बा मार के तुहा कथरी करी है ना, तब यही अकिलिया ठेकाने पे। बोलाई का हो? बोलाई ला, बोलाई, क्या का बोलाइबू? हाँ? हमार पतोह चाहे मारी, चाहे गरियाई, चाहे सारी, तोहार का जात है? तोहार पतोह हुए, हमरन का पतोह ये लागे, हमरा बुआ होई, बुआ वो करी। ऐसा कैसे तू मरबू गरियाइबू? अबहिन दादी जिंदा है कलुआ का। हाँ, तो जिंदा है, बोलाई लिया, बोलाई ला, देखी थी हमार का बार के पाका कई दी, बोलावा। अरे तू तो जवाने जुहानी है, तोहार बार की पाका करी। ये नहीं तब हमरे माई से, हमरे भाई से केहू जे तू डराओ, केहू तू नहीं डराती है। अरे काकी, काकी हो, इतना कस के ना करत काकी, काकी पिराती है। हा, हा, ये दीदी देखत है, दया आवत है, दया बेचारी का मुँह देख के ऐसन लागत है कि जैसे मल्लही हम मल्लही। हाँ, दया त हमहू के आवत है बेचारी। ऐसन लागत ही बाटे जैसे केहू आगे पीछे हइये नहीं है। जब से दखिनैया बियाह कीस, ओका बान्ह लीस बान्ह। हाँ, नहीं तौ। या अम्मा, अम्मा रे, ना गई होती अम्मा हमार खेता त घुघुटा तोर हम घुघुट गुड़वाई देते नहीं आज। हाँ, उ त कहा अम्मा खेता चली गई खेते। अम्मा त खेते चली गई बिटिया, उ त ठीक है, लेकिन तोहरे दोनों जनी बादारा ना उलू अगे, काहे ना खेते में गई हो? नीक भए, नीक भए बाबूजी, आई गयो तू। देखा, देखा या फुलगेनवा कस मारत है, दखिनैया झोंटवा उखाड़ उखाड़। देखत हो बाबूजी? हे बाबूजी, हमन के गलतिया तो बड़ा जल्दी तू पकड़त हो। बिटिया नाई माने कबहू। अब पतोहियन के बिटिया मानी का चलत हो। हमरे बादरनवा हुई। हाँ, तोरे लिए, तोहर पतोहिया तोहरे लिए खजनवा हुए, खजनवा, तोहर जनवा परनवा हुए। देख लिया पतोहिया के हरकत, देख लिया। देख लिया, अपने पतोहिया के मारती है, यह तोहर पतोहिया खजनवा हुए। मारा बाबा, यस की चपाटी जाबू अब दूनो जनी। हाँ, दूनो जनी जसो सउलवा गए, जहाँ नाई तहाँ पहुँची रहती है हरुआ खाती। हाँ, खेते में मनई के जरूरत है, खेते में नाई जाए कहबू। हमार पतोहिया घरहूँ करे, बाहरहूँ करे, तब तोहर लोगन के आँखी में खटकती है, खटकती। मार लिया, आवा मार लिया। नाई, नाई बाबूजी, आज तो इच्छा पूरा कइ लेवा आपन, मार लिया। अखिया खजरवा तोहरे अत्याचार हुआ थी बाटा है, लेकिन तू अन्नन करुआ के बजाय हमन के मारबाओ। मार ले बाबूजी, मार लिया। हे बाबूजी, देखते नहीं का चिल्लाती है बेचारी फुलगेनवा। अरे हमार काकी, अरे हमार काकी बहुत जोर पिरात है काकी, राय दा काकी, राय दा काकी। का काकी, ऐसा चिल्लाई थे एक नाते है, तुम्हें फंसावती हैं। का करी काकी, बोल दिए नन से, बोल दी का? तू चुपाई मार के बैठी रहा, कुछ ना बोले वाला। इन्हन के आदत है, जानत ही है कूदे का ना, कूदे दियो अच्छे से, खेल कूद ले दे, जब थकी जाइए तो अपने आप रुकी जाइए। हाँ काकी, बतिया तोहरो सही बात है। अउरी हम चिल्लाबे, ताकि इनका लोगन के लागे तू हमें मारती हो, बाद में इनका लोगन के मजा हम चखाई। अरे हमार दादा, अरे हमार दादा, अरे हमार बापाई, अरे हमार दादा, रह दो काकी, रह दो काकी, अब रह दो दादा। हा, हा, बेचारी, या मटकी, मटकी रहा दवा रे भैंसिया रे, कहाँ है रे मटकी? आ देख, देख तो दखिनैया बड़ी नीक है ना, देख, तोरे सुनर की पतोहिया के मारती है अच्छे से। हाँ, आई जा रे मटकी, आई जा, नहीं तो अपन सुनर की पतोहिया खुआई दिया बेटे। कही थी चुपाई जा, नहीं दोनों जनी का बम मुड़ा एक दूसरे में लड़ाई दे बाबा, लड़ाई खट्ट खट्ट। हाँ। काहे चुपाई जाई? नाई चुपाबै। हाँ, आज मटकी के बोला के देखाई थी है। या मटकी, या ललकी जुल्फैया, कहाँ है रे जुल्फैया? या जुल्फैया फैशन हिया माई कबहिया, कहाँ बाटे? आव, आ तोरे दखिनही के सच्चाई कि कढ़ाई लावत हन के लिए। का करे के बाटे, चुपाई मार के तू बैठी रहा। लेकिन काकी, सही मा पिराती है मुड़वा हमारे। अब का करी काकी? ठीक है, जस तू कहती हो ना, दिन मा दो तीन बार बार झार लेबा ताकि बछाए ना इतना। उहे तो हमहू कहती है, हमार बतिया तो समझता नहीं है। कब तो हमारा बार खुला देखे हो, हर वक्त हम बान्हे रहती, हर वक्त। हाँ काकी, अब हमहू ऐसा करबाए। देखो ये बाबूजी, देखो मटकियो कहूँ धसी गई। अब्बा हमन के बझैया होता, के बुलाए होता, देखते दौड़त यौती कमा उमा छोड़ के मुँह बुबुन फोटे का नाई डराती। अब देखा दखिनहिया के दाइन जैसे ओका सांप सूंघा बाटे, सांप। का हो बाबूजी, काहे गोहराए है? जा रे पतोहिया, हम नाई गोहराए हयन, हउए दुनो बदरनवे गोहराई हैं, मनबढ़वे। उन्हरे कहत या दखिनाही फुलगेनवा को मारती है। सुन ले, सुन ले उन्हन का बतिया, अगर यक्का परसेंट जो झूठ रही बतिया मा ना, पटक पटक मारिया, पटक पटक। बोले वाला तो हम हयन नाई। हाँ, हाँ, पतोहिया का सुख रहा, बिटियावा का दुख रहा, तू तो हमेशा यह सोचत चला आयो। तू हमार बाप ही नहीं, दुश्मन हुआ तेरा दुश्मन। अगर जैसा पतोहिया रहती है सुख शांति से, वैसा बिटियावा रहे तो हम का बुरा सोचब बिटियवन के बारे में, बुरा सोचब? इतना बेकार बाप ही नाहीं हन जितना तो लोग सोच के बैठी हो, जानियो। लेकिन नाही, तोहरे लोग ना कुंडरी मारी मारी आके बैठी हो हमरे जिंदगिया मा। हाँ, गुलटिया, गुलटिया, नानी लोगे। ए, ए, एरियन सुना तो, का करे हमा बलाई हो, का करे बलाई? ए भौजी, तू नहीं जानियो भौजी, तोहारी जवनी बाटी, दखिना देवरान मारती है अपने पतोहिया का। अच्छा, तोरे लोगन केतना पता बाटे मारती हमार दखिनाही फुलगेना का? मारती है हो? खाली, खाली सास बहू में लड़ाई करावे तो लोग जानती है। रहाई दे रहा, एनन का खेपट्टी परा बाटे। फुलगेना जनवा लैली ना, तबा ना एनहरा सोची है कि मारी सा हुआ दखिनैया गुगटाई। अरे ई कम्मै थोड़ी ना बाटी, कम्मै। अच्छा, तोहरा ही लोग सोची हो। चला ठीक बाटे, हम पूछ ली थे फुलगेना से। फुलगेना से पूछी थे कि मारती कि नहीं। अब पूछते नहीं, पूछते नहीं। अरे फुलगेना तो यहाँ बैठी बाटी, चिल्लात है तो लोगन के बिलगात नहीं है। बता दे रे फुलगेना, बताई दे। बुआ तोरा सपोर्ट में बाटी, बुआ नहीं पीछे हटी अपने बाती से। बता, बता, आज घुघटा एक पिटाई करवाई दे। का फुलगेना बिटिया मारी है दखिना? हाँ फुलगेना, डराव ना, बताई दे, अगर हम मारे होई है तो उनका खैर ही नहीं। जा हमारी काकी, तू जस बाटियो। काकी हो, हम का दखिना काकी मरी हैं? हे, कई त बाटा झूठ ना बोल, तोरे वरी से बुआ लोग हई, झूठ काहे बोलत हे रे बदरनवा? आग लगा जा, हम का झूठ बोली थी है? मने नारियल का तेल इहे रखा बाटे, जमुआ इहे रखा बाटे, जमुआ हम खाई थी है, नारियल का तेल लगावत है काकी हमरे बारिया मा, तो लोगन के आँखुआ की बटन कुछ नहीं फरियाद तोहरे लोगन के। अरे लोग बुआ नाई हो तोहरे जनी, बुआ के जगहिया पे जानती है। अब का बोलाए ना बोलाए तबई नीक। गजब बेइज्जती है। तब इनवे से हमरे टर्र, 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 टर्र बोली थी हमें गान गतन टिटेरियन गतन, लेकिन ई फुलगेनवा तब बतिये पलट दीस दादा। बस रे बदरनवे, होई गा तोन्हन का होई गए, होई गा दूध के दूध पानी के पानी। जा, जा बिया के खेत मा बिया काटो। अगर आज संझा का मजूरी ना मिले, त जान जाओ, करिहाई तोड़ देबा वहीं खेत मा। हाँ, यक बेरी जब निउरी खेत मा बैठावे धान, उठाई दियबई नाई साझे तक का। हे बाबूजी, हमरे धान नाई आवत बैठावे। बकर बकर बोले तो आवत है, घर में आग लगावे तो आवती है, धनवा ना बैठी तो तोहरे लोगन का परनवा हम लई ले परनवा। ए बाबूजी, टेंशन ना लियो, नाई मिली हम मजूर तनका लोगन के घिराई के हमरा लइका चलब खेते मा। बाबूजी, इनका लोग हम हल्के में लियाई, हल्के में। हाँ रे पतोहिया, हल्के में तो लियाबे की ही, जब तक चार जूता नाई पड़ी हुई थोबड़ा पे, तब तक अकल थोड़ी ना आवे वाला ठेकाने पे। कहाँ नाई बाटे लाते का भूत बाती से मनी है। ना, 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 ना। कहाँ आयो? कहाँ आयो ये बनवारी का अम्मा? कहाँ आयो? अरे लौती नाई बोरिया बिस्तरवा भला भाई, इतना टाइम लगइबू? हमरे पास टाइम वाइम नाई बाटा, मेड़ी बान्हे के है बहिन एक खेतवा मा। हाँ, नाही तो देखती है पूरा दुनिया रह जोत बैठावत जाती है आपन आपन खेत। हमरी घरे अलगे लीला अलगे नखड़ा चलत बाटे दादा। आवा जल्दी से, ई काम निपटाई, ओके बाद जाई हम खेते। कहाँ आयो? ए गंगाराम का बिटिया, तू बड़ा टाइम लगावत हौ, नाहीं आयो बहिन हो? बस ही रुकी जा, बनवरिया के बाऊ आई गए, नहीं आए। का करी बनवरिया के बाऊ, हमरे गोड़े में जाता बांध उठा बाटे। अब घींचत घींचत ही आई थी हम मजे मजे। का करी अब हम? मजा मजा नाहीं, तेजा तेजा आओ, जाता का छोड़ाई दे, छोड़ाई। अये, ई जो की घतन चिपका बाटे, एका हम छोड़ाए कैसे सकित है? Don't worry बनवरिया के बाऊ, पहुँचही वाली हन तोहरे लगा तक के। कौनो बात ही नाहीं, आज जवन फैसला भय बाटे, वो पर खड़ा उतरे के है, खड़ा। हाँ, नहीं तो। आवो दादा, अबियर में अबियर होती है, का बताई हम। अबलिक गा होतेन खेते, चार मुट्ठी अबिया उखारे होतेन। तोहरे लोग की बड़ी ढुसढुसही है। जल्दी करा, जल्दी। हे आवा, लावा हम्मै बैगिया रख दी ऊपर, बांध दी रसरी से, ताकि गिरे ना। हाँ, आइत है बनवरिया के बहू, आइत है। बस 1 मिनट लागी, 1 मिनट। जा या बनवारी के अम्मा, तोहरे लगे आवे के हम्मै 10 सेकंड नाई लागी, और तुहैं 1 मिनट लागी या। ए बनवरिया के बाबू, तुहैं का पता बुढ़ापा में केतना जांगर खर्चा करी थी बाटा है, तब यहाँ तक आए पाए बाटेनी। बनवरिया के बाबू हव, तुहैं का लागती है? हाँ? बुढ़ापा में हमरे एतना जांगर ये खवावत है, च्यवनप्राश लाए लाए खवावती है, खून बढ़ावे करती हमें अनार लाए लाए। ठीक ही बाटे, धान बैठाई लिया, लई अइबा तोहाँ खाती, जवन खाए के होई तवन लई अइबा, लेकिन अबहिन आओ जल्दी। काम काज ना करो हमारी बाऊ, हमारी काम हमरे लिए बहुत महत्व दियती है। हाँ, नहीं तौ अबहिन मेड़ी बांधे के है, दायू देखती हो मौसम बनावती रहती है, कबो भी बरस सकती है, बरसी। जब मेड़िया ना बांधा रही तो पनिया कहाँ से टिहटी खेतवा में? नाई टिहटी ना, धान कैसे बैठाई जाई, फिर बोरिंग लगावे के परी। टंटरी, बस तनिक भर टाइम दिया हम तोहरे लगा तक पहुँची जाबे। ए अम्मा, रामदेव अम्मा किरिया खा कही थी, हम मजाक करत रहेन अम्मा, मजाक करत रहेन। हम्मा नाई मालूम रहते सीरियस होई जाबे अम्मा। अम्मा किरिया खा कही थे रामदेव, हम मजाक करत रहेन। ये अम्मा। देखा बनवरिया के बाबू, हम्मा घर से निकारे कही का अब कहत ही हम मजाक करती रहेन, तब नाई मजाक करती रही, तब कहती रही तो हम घर से बैलुआई दब बैलुआए। अब देखा गिरगिट हुआ गिरगिट, गिरगिटिया खतरा देख कर रंग बदलती है। अरे मौका देख देख मौका। लेकिन आज हम मानब ना, जवन कहे रही हम घर से निकरवावे का, हम सच कही देबे सच। आज हम कदम पीछे नहीं ले वाली हन, चाहे ऐसन नहीं वैसन होई जाए, या नहीं तो। आवा, फुल टू सपोर्ट हम तुहें करब हमार बूढ़ा। आवा जल्दी से, लावा हम्मै दई दा लगे जावा, लावा समनवा दई दा, हम लाद दी ला। अरे दादा, दादा, लगे जावा। ऐसन लागत बाटे कि जैसे विदेश उदेश जाए के तैयारी करती हैं। या भौजी, बड़की भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, देखा अम्मा बौराई गई ही, बाबूजी बौराई गए हैं। आवा भौजी, आवा भौजी, तनिक भैया का लोगन का किलिया ठिकाने पे लावा भौजी। हे अम्मा, अम्मा रे, लक्ष्मी की सूरत, ममता की मूरत, लाखों में एक है हमारे अम्मा। ऐसा न करो हमारे अम्मा। ये दादा, दादा, सही में बनवरिया के बाऊ हमारी गोड़वा झुनझुनाई लागे। ऐसन लागत कि अब गोड़वा निकल जाई टूटी का। बनवरिया के बाऊ कौनो उपाय तो लगावे के परी। हमा खातिर कुछ ताकत का दवाई ले आवा, खाई ली ना धनवा कैसे बैठाई दादा। का जोंकवा निकलती आने रे हमरा बुढ़िया के सिरे? देखत है हमरा बुढ़िया के वैसे ही जांगर वांगर नहीं बटे, हाँ? अगर हमरा बुढ़िया कुछ भा त तू हमार डारा भी जानी जायू। छोड़ी जल्दी से, छोड़ी नहीं मार दे बाबा चंपा कलिया, सही में बोली थी रे चफनावा। बचपने से या बुढ़िया तू अपने मुड़वा चढ़ाए बाटी, नहीं तो हमारी बस चलत ना तो तुम्हें सुअज कई देतन सुअज। हाँ नहीं तब, यह हमार बुढ़िया, रे हमार बिटिया, रे हमार बिटिया, रे बनवरिया के बहू, हमरे बिटिया के ना मारव। यही के नाते देखा आज ई दिन देखावती है बिटियावा। जा बनवरिया के पापा, हम्मै थोड़ी ना मालूम रहा कि यस यस ई करी। अब मालूम होता त तुहै लागती है। यतनी नरम दिल के हम बाटेन कि अन्हा बक्सा दिया तेनी। नाई बक्सा तेनी, जाने? रामदेव अम्मा, किरिया खा कही थी हमार कसम, तोर कसम, बाबूजी के कसम, हमरे गदारन के कसम। कही था बाटे अम्मा, आज के बाद जे ऐसन कुछ कहे ना, तब कहे हमें पीट दी है पीट। अबे ऐसन मुँह से हमरे शब्द में न डरी आई अम्मा। अम्मा रे, लाख कोशिश कैली थी बाटे, लेकिन ते करत है मनमानी। ये अम्मा, अम्मा तनिक भर समझदार होई जा, फैसला जल्दबाजी में नाई लिया के चाही। लाओ बूढ़ा, काज ना करो, कही त बाटे। अबली कि हम एक बोरा बिया उखारे हुए तेनी, धान बैठाई जात है सबके। तनिक अपना बारे में सोचो, अपना केतना कुल खेती है, अबहिन क्यों नहीं बैठा हुआ मिला बाट। जब धनवा बैठबे ना करी, त कैसे काम समझित है, समझित है बनवरिया के बाऊ। अब कुर्सी भर हमरे घर में है त मजूरा का जरूरत ही बाटे, या नहीं लोग धान बैठई हैं, हाँ नहीं। हाँ अम्मा, हाँ, हमहू धान बैठइबा, हमहू। या अम्मा, बस एक मौका तब दे। अम्मा रे। आज त मामला गरम लागत है बड़की जीजी, बहुत ज्यादा गरम लागत है। हमरे ख्याल ठंडाई नाई। ए अम्मा, अगर गौरात हुआ तो दई दे अम्मा झोरवा, हम टांग ली। ना, अम्मा दई दे। नाही रे पतोहिया, तना कमजोरी नहीं बाटेन कि झोरवा टांगे के नौबत तोरी आवे। ए पतोहिया, टेंशन ना लिए, टेंशन नुआ आटी। छोड़े रे, छोड़े रे, अरे दादा हो दादा। अरे, अरे बाप, अरे दादा, ई भतारी काटी मार डारी हम्मा, मार डारी। अच्छा चंपा कली, मने अबहिन तक तू ही कहती रहियो, कहती रहियो कि नहीं कि तुहें बइलाई देबै अम्मा। अब जब हमार सासू अम्मा जाती है घर छोड़ के, तो तुम्हें इतना परवाह काहे होत है? आगी लगाई जाई है त प्रॉब्लम बाटे। अरे अम्मा जाती घर छोड़ के तो हम्मा ही का प्रॉब्लम रहा? यहाँ अम्मा बइलावे के तैयारी करत है, उ परसवा हमार हुए, उ बैगवा हमार हुए, और जौन झोरवा बाटे, उहो हमार हुए। यहाँ अम्मा ससुरारी बइलावे के प्लान किहे बाटी। ए हमार बड़की जीजी, अब यह जाए के हमरे सासू अम्मा का बतिया हम्मे रास ही आवा। अबहिन तक समझ नहीं आवती रहा कि अपना घर आज काहे छोड़ती हैं, लेकिन जान गई बतिया कि अपना नाई चंपो क बइलावती हैं। बहुत खुश बाटेन, दिल गदी गदी होई गा हमारी, हाँ नाही त। बहुत बढ़िया। अरे भतारी काटा, तू जाए के अपने ससुरारी ही सबका परेशानी करउ, हमन का परेशान करे का तू ठीका उठाए बाटे। चली जाती तब नीक ही रहती, नीक काम करती हमार सासू अम्मा। लेकिन सासू अम्मा बहिन धनवा नाई बैठावा है, एन्ने ऐसा बगिया देबू त कैसा धनवा बैठी सासू अम्मा धनवा? जानती हम ना केतना कुल खेत है अपनिया। बतिया त तोरउ ठीक है रे पतोहिया, लेकिन कउनो बात नहीं, हम मजूर राख लेब मजूर। हाँ नाही त मजूर राख लेब चली, लेकिन एका आज भेज के मानब एकरे ससुरा। ई का समझ लिहे ही हमन के हाथे खेलौना अपने, जब चाही तब हमन के नचाई, कठपुतली समझ लिहे है। आज कुछ होई जाए रे पतोहिया, कुछ होई जाए, आज एका हम पठाई के मानब एकरे ससुरा। ए हमारे अम्मा, हमारे अम्मा, हमारे बाबूजी, हमारे बाबूजी। बिलकत कैसे बाटी, देख रे पतोहिया, बिलकत कैसे बाटी। ला टाइम काजी ना करो बूढ़ा टूढ़ा, लावा दिया हमार बैगवा, लावा दिया, दिया जल्दी से रखी हम टेम्पुइया पे। एक मिनट सासू अम्मा, तुम्हें तो मालूम बाटे, ऐसाई पे मजूरी के कितना रुपया लागत है, 300, 350, 400 धान बैठौनी लागत है। सासू अम्मा, अगर सोचो एक हफ्ता अपने धान बैठाई जाई, तो कितना रुपया दिए के पड़ी एक मनई का? अब घरे इतना इतना मनई है, तो काहे दिए रुपया कि नहीं हमार सासू अम्मा? जा रे पतोहिया, ते बहुत बड़ी दुविधा में हम्मे डारी दिहे बाटे। अब काव करी हम? काव करबू काव? जौन ठाने रहिउ करे का उहई करऊ। हाँ, हमार टाइम अकाज के अहियो तो आज एका हम ससुरा भेज के मानबी। धान बैठ जाई, पैसा हम देब, हाँ। सही बात कहत हो बाबूजी, लइके जा छोड़ आवा, धान हमरे बैठाई लेबै, हूड़ कइले मजूर कइ लेबै, चाहे जेका लाइके बैठाई लेबै धान, लेकिन एन्हन के हम झेल अब नाई पइबै। बड़की जीजी, अब तू बीच में बोले भरी ना, जैसन तोरे लोगन के मर्जी, अब हम नाई बोलब। हे सासू अम्मा बाबूजी, जौन करे चाहत हो करव, का बोला अब, जतना बोले नाई तोरे लोग हमार बतिया माने, तो अब का बोली का हम कई पइबै। ये अम्मा, किरिया खा कहते हैं, नौकरवन जैसा है, नौकरवन जैसा काम करब हम तोरिया घरा, लेकिन हम्मे ससुरा ना भेजी अम्मा, ना भेजी। कही त बाटे, जवन ते कहबे, तवन करब, दूध दुहब, घारी काछब, कपड़ा धोइबे, झन्ना बहन्ना करबे, बर्तन माजब, खनवा बनाइब, धनवा बैठाइब, जवन जवन कहबे तवन तवन करब, एकदम नौकरवानी घतानी। हाँ? लेकिन हम्मे ससुरा ना भेजी रे अम्मा। ए हमार बाबूजी, जवन कहबा तोरे लोगन के बना बना खवाइबे। गदहवन घतन चौबीसों घंटा काम हम करबे। सेवा करब माई के अउरी अपने दादा के, भाई भौजाई के बात मानब ये हमर अम्मा। खाना कहबू खाना बनाइब, झाड़ू कहबू झाड़ू लगाइब, बर्तन कहबू बर्तन माजब ये हमर अम्मा। लेकिन हम्मे ससुरा ना भेजो हमर अम्मा। पहिले ना अकिल आवे के रहा ठेकाने पे, अब जब गोइड़े आई बरात तब समझी के लागी हगासी। आय? ये अम्मा, ते कुछ का हो, हमार बेइज्जती कैले बेइज्जती, लेकिन अम्मा रे, हम्मे ना भेजे, ना भेजे अम्मा। अच्छा, ठीक ही बात है। एक हफ्ता तो बात है, 10 दिन ही में। 10 दिन मा इन्हा हम लइ जाके ससुरारी छोड़ि आइब। आज रहइ दे बूढ़ा टूढ़ा, आज रहइ दिया, जाइत बाटे हम खेते। आज त तोका नाई भेजन, लेकिन याद रखे, हमारी सबर बहुत कम बाटे। अब की जब चले कउनो चाल, त भेज देबै तोका तोरे ससुराल। जाने रे चंपा कलिया। ऐसा डंडा लइके ठाड़ी रहबू, त हम माज के रख देबा बर्तनवा। तुहे खुद नहीं सोचे के चाही भौजी कि अम्मा हमें खुद इतना दूर से घिरावत घिरावत लइ गई, हमार पेट वेट कटा हुई, पीठ उठ कटा हुई। कही त बाटे, हमें मारा वारा ना, हम हर हाल में करब कमवा, हर हाल में, चाहे बीमार होई चाहे सीमारी, नहीं करब कमवा दादा, त हमारी अम्मा, हमारी बाबूजी तोहरे लोगन का पग चली है, आ हम्मन का बैलाए दी है, बैलाए। गुर्रात का बाटिउ? का गुर्रात बाटिउ हो? आ? बोलाई का सासू अम्मा के? अरे गुर्राइत कहाँ बाटे? खाली अतने कही थी भौजी, हमें मारे वारे तुहे कउनो फायदा नाहीं हुए वाला है। या भौजी, तू डंडवा देखावा चाहे ना देखावा, कमवा तो हम करबई करब ना। तो काहे आई ही हमरे सिरे लपटियाए हमरे भौजी? भौजी हो, राम दे किरिया खाए कही थी बाटे भौजी, किरिया खाए। बर्तनवा माज के खेतवा में चलबा, बेवा उखाड़ब। भौजी हो, अम्मा से जाके कहि दिहा, कहि दिहा चंपा सुधरि गई है, अब बिगड़ी है नाई। अब खुराफाती आइडिया चंपा के दिमाग में नाई आई हमार भौजी। कुछ हुआ है, हमार सासू अम्मा हमें कहे ही कि डंडा लइके ठाढ़ी रहे, ठाढ़ी रहे डंडा लइके। तनिका जा हिली त टड़ पर बोली त मारे दू डंडा। हम तो अपने सासू अम्मा के बात ही मानब, यही ठाढ़ी रहब, ठाढ़ी। हाँ, नहीं तो। लेकिन तुम्हें बार बार देखी थी है, तो हम कमवा नहीं कर पाई थे। भौजी हा, डंडवा तनी चकैला, डंडवा। जे डंडवा नीचे कैले बा, तू डराबू कैसे? आ? हमारी मानी, हम डंडा ऊपर करे रहबे। हाँ, बर्तन जल्दी जल्दी माजो, ओके बाद खाब बनाई के खेत में लइके आयो, खाब बनाई के। ऐसा छुच्छा हाथ ना झुलावत चली आयो। जानियो, जानत ही हो ना हमरे कतना रिस बाटे? तोहरे मैया से ढेर बाटे, बस तोहरे मैया का। एक ठू आदिया से मिलत देरी रहती है। मिली गए जहाँ आदिया से मारे का तहाँ बजाई ढार बैंड बाजा घतरी जानी जायू। ललका ना कम्मई ना आंकियो। बहुत मा बाटी। बड़की जीजी नाई होई कि दया बाटे, दया हमरे अंदर, दया नाम का चीज नाई है हमरे अंदर। जानियो? अम्मा रे, अम्मा, कहाँ बाटे? ये देख अपने पतोहिया समझाई ले, अम्मा देख डंडा देखावती है। हे भतारी काटऊ, तुम्हें का लागे अपने महतारी डराई गन त तुम डराई जाबे? नाई डराबे, हलवैया के बिटिया उ। का नट्टी फारत है रे कलाकारवा, का नट्टी फारत है? हाँ? यही की नाते, यही की नाते बैलावती रहन तू आए। अब दिया खाओ, नाई गई है हमरे घर से भागी का, तब नौटंकी करत है, नौटंकी। नौटंकी नाई करी थे अम्मा, भौजी डंडा लइके ठाड़ी है। ऐसा लागत ही बाटे कि जैसे पहिले हम कमावे ना करत ही रहन, अब नाई करबे। भौजी से कहि दिया कि डंडा ना हमें देखावे, हमरे डरी लागती है। अरे त लाते का भूत बातिस कहाँ मानी है? कहावत त सुना हुआ बू बिटिया रानी, तू लाते का भूत हुआ बातिस नाई मनबू। हम त कहते खाली लाते का नाई, लाते मुँह का घूसा, हर एक चीज तू भूत हुआ। अम्मा रे, जब हम कहे हन करबे, त करबे कमवा। अब ई तोर पतोहिया हमरे आगे डंडा लइके ठाढ़ी रही, तबई नाई करबे। हमें त मजा आवत है बाऊ, हम त ठाढ़ी रहबी, चाहे जवन होई जाए, कि नाई सासू अम्मा? अउरी नाई त का पतोह, जैसे ही बर्तन माज होई, तैसे एक घसीट के लइके आओ बिया के खेत में, बिया उखारी बिया। ओके बाद आ घरे झन्ना बहन्ना कइके अनहरे दूना मिला खाना बनाई है खाना। कबा कबा त ऐसन लागत ही बाटे तोहरे कुल सहिया गोहिया बनाई का हमें मारे चाहत हो, मुआवे चाहत हो। नहीं रे ललकनी भौजी, ललका भौजी बोलाओ। भतारी काटो नहीं का ताजी तरीका कुल भुलाई गई हो। हे बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सबसे हम ये कहे चाहित बाटे, हमरे चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, और हाँ, एक ठो कमेंट करे के ना भुलावा जावा जाई। और आपन आपन नाम जरूर सुना जावा जाई, लास्ट में बोली जाई आप सबके नाम। का रे अम्मा, अबियरे में अबियर करत है, आय? बाबूजी वहाँ गोरत होई हैं, नाई चलबू त अब राम दे किरिया खाए कही थी बाटे, अब तहां सामत आई महतारी। हे पतोहिया ललकी, जाई थी बाटे हम खेते, त तनिक जवन बोले हन, वह पर ध्यान दिए, ध्यान। मार दे भूबुन उबुन फूट जाई, आगे हम संभारी लेब संभारी। अगर जवन जवन अरहुआए बाटे ना कमा करी, तब बताए। चली, चली, वनहरे उ करिहा जवन वनहन के करे के बाटे। त खेतवा में चल, पियासा है बाबूजी, एतना घाम बाटे, तब तुहें एतना काज हुआ तवनन का सुनावे समझावे का। जा सासू अम्मा, जा बाबूजी का पनिया दे। आज त मौका दइ दिहे, छूट दइ दिहे, कही हमें मारी रे अम्मा मारी। कही त बाटे, ए हमार महतारी, यहू के लइ जाओ संघरिया, यहू के। आधा घंटा में आधा, हम माँजि के बर्तनवा खेतवा में डायरेक्ट अइबे। जाओ भौजी, जाओ, जाबू त कम से कम चार मुठिया बिया त उखरबू। नहीं, जरूरी नहीं बाटे। ललकना तू घर ही रहा, ठीक है? फुलगेना घर ही बाटी, और कलुआ घर ही बाटा, सलनिया है, लइकन का देखभाल किहौ। हाँ ललका जीजी, गुटुल्ला ही, गुटुल्ला के पाँचों लड़के हैं, त सबका देखभाल किहौ, ठीक है? आ नंद रानी का तनी के गहिका देखभाल किहौ, चमिका या कता। सही कहत है रे दखिनाही, ते टेंशन ना ले, टेंशन ना ले बड़की जीजी, जा बेफिकिर भई के तोहरे लोग खेते जाओ। हम इनका ख्याल बहुत जमी के रखबी। कही त बाटे ललका जीजी, हम सहित है तब तक, जब तक हम्मे बुरा ना लागी। जब हम्मे बुरा लागी तब ही अकेला तू रहबू, पटक पटक केतना मारब, एतना मारब कि का बताई केतना मारब। टेंशन ना लिहे रे ललकी पतोहिया, फोन लगाई दिहे फोन, वहाँ से आए के हम एन्हे काढ़बी। अउरी त अकेले कहाँ बाटे, गुठली हई, कलुआ है, फुलगेनवा बाटी, यहाँ तक कि सलनिया बाटी। कौनो कौनो भी अमन बड़ाई करिहे त हम्मे बताई दिहे खाली। हाँ अम्मा, बस होई गा, होई, चलते खेते चल, एतना देरी से बहस करत ही है, समझ गई ललकनी, समझ गए ना रे चंपा कलिया, समझ गए ना? देख अम्मा कहत ही है, हाँ समझ ही गई। चला ना जब बाबूजी तुम्हें समझइहैं, एतना जोर से पियासा है, कब्बे तोहरे लोगन के पानी कह रहन लावे का, और तोहरे लोग यहीं आई के बाती के बतंगड़ करती ही। या दादा, दादा, ई जुरु के पूत नहीं काए, तोहरे हाथे गोड़े में लकवा मारी गा बाटे, तुहे नहीं देत चाहिए अपने बापे का पानी, आय? महतारी का गोरत है, महतारी लेके जाई दे तोहरे बापे का पानी, कौना दिन रात खातिर पैदा कई गा बाटे हो, आय? हम्मा मालूम रहा, मालूम रहा तू ऐसा बतिया बोलाबू। ए महतारी, जा कोई बाबूजी का समझावा, बाबूजी पे चिल्लाओ, हमरे पे ना चिल्ला। अरे तो हाँ, एक बेरी धनवा बैठ जाए दिया, ओके बाद ना खदेरन तुम्हें बम्बई जा कोई कमा कमा रुपया दिहा, तब कहे, कहे महतारी हमार कुछ कहे रही। हम तो वही दिन जाते रहे न बम्बई, बाबूजी कहे, "अरे बेटा, कहाँ जाते हो, खेतवा कमावा क्या करी, तोहरे लोग हमें काम करे वाला मशीन तो समझ के बैठी ग बाटियो।" चला सासू अम्मा, चला, बहसी ना ढेर करा, चला। अइबो कि नाई ए महतारी, अइबो कि नाई? तुहाँ खातिर लढ़िया वढ़िया मंगाई दी का? रुक जा बनारू दही जुरू कई पूत, रुक जा, तुहाँ लढ़िया हम बैठा ढकेल देती है, रुक जा। ध्यान रखे रे ललकी पतोहिया। ओके सासू अम्मा, तू बेफिकर होई के जाओ, तुहाँ हम निराश नाई होए देबे। ए चंपा कली, काम करब काम, याद रख्यो, अपने सासू अम्मा के हम उदास नाई होए देबे, चाहे तू मारे के पड़े, गरियावे के पड़े, चाहे तू सारे के पड़े। पता नहीं, पता नहीं हमारी अम्मा कवन गलती किहे रही पिछले जन्म में, कवन पपवा किहे रही कि तन्हन के जैसे सरपवा आए हमरे अम्मा के पीछे, हमन के पीछे लपटी आएगा, पूरा खानदानी के परेशानी करत है। या भौजी कही त बाटे, गदहो के दिन आई, फिर हम तुहें बताइब। जतने तू हमें सतावती है ना, वतने तुहें तोहरी औकात हम देखाइब। अबहिन तक कुल चीजिया में हम देखत रहन तोहर भलाई, लेकिन अब यक्का शब्द जब मुँह से निकरा त कई देबे हम तोहर पिटाई। हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, त कैसे हो आप सब बहिनी लोग, भैया लोग? बड़ा दिन बाद भेंट भय नहीं। बहिनी लोग, भैया लोग, I hope आप सब अच्छे होबो, सही सलामत होबो, अपने घर में होबो, हंसत खेलत होबो। त जे जे वीडियो में कमेंट किहे रहा, वनका वनका ना हमार बड़की जीजी बोले जाती बाटी, सुने आपन आपन ध्यान से ना। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, अगर केहू के नाव नाई लिखा हुई या गलत नाव हुई, त बहिनी लोग, भैया लोग, यही लागे माफी मांगे चाहित बाटे। जानत हो आप सब, सोना बहिनी का बहिन लिखे हई नमवा, त गलती माफ किहौ, ठीक ही है। बोल रे पतोहिया, बोले ना हुआ, बोले। हाँ त बहिनी लोग, भैया लोग, आपन आपन नाम सुनो। सोनू खान जी, आपके शुक्रिया। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। सुप्रिया जी, आपके धन्यवाद। मीनू देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। अलका उर्मिला जी, आपके शुक्रिया। राजन जी, आपके भी शुक्रिया। संगीता शर्मा जी, आपके धन्यवाद। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के शुक्रिया and thank you so much। Sanju जी, आपके शुक्रिया। संध्या प्रसाद जी, आपके भी शुक्रिया। कुसुम श्रीवास्तव जी, आपके धन्यवाद। किरण राजभार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। आरती कुशवाहा जी, आपके शुक्रिया। सिया राम जी, आपके धन्यवाद। ब्रजेंद्र कुमार जी, आपके भी शुक्रिया। भीम यादव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। प्रीति गुप्ता जी, आपके धन्यवाद। शालिनी राजपूत जी, आपके शुक्रिया। मीरा जी, आपके भी शुक्रिया। शिव कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। बहिनी लोग, भैया लोग, आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। अभय चौबे जी, आपके शुक्रिया। साहिबा जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। पूजा कुमारी जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया एंड धन्यवाद। कमलेश तिवारी जी, आपके शुक्रिया। रोशनी विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। कन्हैया लाल चौहान जी, आपके धन्यवाद। अब्दुल खान जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much। प्यारे लाल विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। लक्ष्मी चौधरी जी, आपके भी शुक्रिया। बीनू पाल जी, आपके धन्यवाद। अनु जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much। Sandeep Dubey ji, आपके शुक्रिया। नीतू भारती जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया। जितेंद्र यादव जी, आपके धन्यवाद। सरिता सोनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब लोगन के इतना प्यार दे खातिर। हमरे आप सबसे ये कहे चाहित कि आप सब खुश रहो हमेशा, हमेशा खुश रहो बहिनी लोग, भैया लोग। और हाँ, हमसे, बड़की जीजी से, हमरे बूढ़ा से, ललका जीजी से, सब से, हमरे पूरे फैमिली से प्यार करत ही रहो। आप सबका प्यार मिलत है, बड़ा नीक लागत है। ये बहिनी लोग, भैया लोग, हाँ, हमरे बूढ़ा से कम्मो करबा, तब कौनो प्रॉब्लम नाहीं है। जानत हो केतनी? का केतनी रे? का केतनी? आय, उनका लोगन का हमार बुराई त करती बाटे। या बहिनी लोग, भैया लोग, बुराई करत ही। कौनो बात ही नहीं सासू अम्मा, बहिनी लोग, भैया लोग, हमरे बूढ़ा से बहुत प्यार करे, हमार बूढ़ा बड़ी नीक ही है। और हाँ, जेकर जेकर नाम नहीं बोल गया है, उनका उनका नाम आगे के वीडियो में बोल जाई। आप सबसे बस इतने कहे के हमें, चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम